क्या बुराई है, जिंदगी है मगर पराई है। दिल की गैरत कहर दुहाई है, जिंदगी है मगर पराई है। लोग कांटों से मार खाते हैं, हमने फूलों से मार खाई है। जिंदगी है मगर पराई है। वाह कल्लू वाह, अइसन गाना सुनाइ दिहे तैं कि पूरे ब्रह्मांड के देव दानव सुर असुर गंधर्व नर नारी नाग नागिन किन्नर मनई तो मनई जानवर भी सुन के आनंदित होइ गए। हम्मे तो लागत है न बड़के बप्पा कि तू हमार तारीफ कम जूता ज्यादा मारत हो। अरे नाही यार, तोका मारब तो जान लियो हमरे लागत है, हमरे तोरे में कुछ बाटा थोरी ना है। कल्हिया सार सेठवा चंपत ललवा नौकरी नाई दिहिस, भुकभुकी चढ़ गया हमारा। देख कल्लू, हम तो सदैव कहत चला आयन है, पृथ्वी पर अइसन कउनो इंसान नाई है कि जेहके पास समस्या ना हुए, और अइसन कउनो समस्या नाई है कि जेहकर कउनो समाधान ना हुए। कहा मानो हमार, अब लिहा जाई सेठ चंपत लाल से अपने बेइज्जती के बदला। ऊ कैसे बड़के बप्पा? काल्ह से हम तोका सबेरवे 4 बजे जगाए दिया करब। तै जाए सेठ चंपत लाल के दुआरी पा हल्का हो आए। छी, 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 बड़के बप्पा, आइडिया बहुत बुरा लाग हम्मे। अरे हरामखोर, हम यसे कहित है ताकि ओनहू जाने कि हमरे लोग भूखा नाहीं मरित है। लेकिन बड़के बप्पा, सारे के पैसा बहुत है। पैसवे भर हइयो है, सुकून तो नाई है। एक नंबर के मक्खी चूस है सार। सूँघ के धन चंडाल खात है। मने सार चवन्नी चवन्नी खरती मरा जात है। और नवरतमवा में गावत रहा ना, माता जी के आरतिया में गटैया फार फार चिल्लाए चिल्लाए कहत रहा, नहीं मांगते धन और दौलत, ना चांदी ना सोना माँ। हाँ, सही कहो। मने सार कल्हिया हमरन का जवन मेर बेइज्जत किहिस, हमार तो माथा टनक गए। लाग रहा गुस्सा, अगर फुलगेना हमरे पटारी पर होती और हमसे शादी किहे होतिन, तो वही से हम छेड़खानी का एफआईआर करवाइत सारे पर। धारा 354 लगवाइत, तुरंत ही जेल करवाइत। अबहीं वह ससुरऊ हम्मे जानत नाई है हम केतना खतरनाक हई। हम खाली देखहिन सीधा साधा लागत हई। रहे दे भैया, जब अपनों ने दिया है धोखा, गैरों से शिकायत क्या। बस यही से मार खाए जाइत है हम। वह सरऊ हमरन के औकात नाई जनते। पैसा इंसान के हैसियत बदल सकत है, औकात नाई। हम आज अबहीं अगर चाही ना तो जहाज खरीद सकित है। हाँ, तब का? मजबूरी ई है ना, हम यसे नाई खरीदित है ना कि रिश्तेदार ताना मरिहैं कि घरा के ऊपरा से चला गए और मिलके नाई गए। हाँ, तब का? का हो बनवारी भैया, कैसे हौ? कैसे हौ? मने हम आईसीयू में भर्ती है का? अरे यार, हम तो हाल चाल पूछित है, तू बुरा मान गयो। अरे हमरे कहे के मतलब का हाल है? इनके हाल ठीक है, चाल खराब है। कुल गुड़ गोबर होइ गए। देखो झिनकू कम्मा, हम कुछ ऐसे नाई बोलित है कि जीत नाई पइबो हमसे, ठीक? सही कहियो भौजी। तुहसे सही बताइत है भैया, इन्हें हमरे अलावा दुनिया के सारी औरतें अच्छी लागत ही। वैसे खराब तुहू नाई हू झिनकू कम्मा, दुरिया से तुहू खूबसूरत देखाए परत हिउ। काहे, नजदीकवा से दिनौन्ही होइ जात है का? बहुत नीक बात कहिउ भौजाई कि मोतियाबिंद। देखो बात बिगाड़िन जाई। पौआ भरे के है, फूंक दिया तो उड़ जाई है, और बात देखो बड़ी बड़ी। तोहरे घत 2.5 कुंटल के तो नाई हई। मने हम मोट हयन? अरे नाई जानी भौजी, मोटाइयो का फायदा है। एक ठो गनवा नाई सुनी हूँ, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, बिस्तर पे लिटा दो, बिस्तर पे लिटा दो, गद्दे का क्या काम है। अब अगवा वाला लाइनिया गाओ, मेरे अंगने में तुम्हारा क्या काम है। समझेउ झुरई काका, बड़के बप्पा कहा चाहत हैं कि यहाँ से खसक लियो, हमरे यहाँ तोहार कौन काम है? जीव न कचुआओ, मुँह न खोलवाओ, नाहीं तो कहूँ लइ लेब ताल गढ़ई, पाई जाबो छुट्टी। हाँ तो सुनो, मुँह तो खोलियो ना, इहे सोच के न खोलियो कि हम नाई नीमन हई तो तुही कवन शरीफ हईउ। नाही, तू कहा का चाहत हो कि हमहू तोहरा ही घतिया हर वहर लबर चटई करित है? हाँ, अब बोलो, उड़ गए फ्यूज। 16 के सोलहो गुड़ मिला रहा, एकर मतलब जैसे हम वैसे तू, तब जाए के शादी भय रहा। तो जैसे हई हम वैसे हई तू, क्यों केहू का कहे लायक नाई है। एका ना भुलाओ, सदिया के पहिलवे तोहरे हरदी लगवायन रहा। उ तो रसम हुए। अब उ रसम नाई रहा, वचन दिहे रहो कि तुहे हमेशा खुश राखब। मने ई दुखमा बनी दिहे हुए, दादा रे दादा, दुखमा ई हाल है, सुखमा होतिउ तब तो चौड़ियाई के हाथी होई गए होतिउ। खवाई के ताना मारत हो। हमहू कैसे लागत है? बात परे पर कहित है, बहुते जोर के गुस्सा लागत है तोहरे ऊपर, बस इहे सोच के छोड़ दीत है। तुहसे ज्यादा ताकतवर है यही लिए। नाही, सोचित है कहूँ मार दी टपक जाओ तो। तू हमसे काहे ऐंठत हो? मने हमरे में कवन कमी है? ई कहो तोहरे में कवन कमी नाई है? कहे दियो भौजी, कौनो कमी नाई है, ई ससुर सांघर है। हाँ, तू तो इतना नीक हयू कि शमशान के किनारे से जात हयू तो मुर्दा उठ के खड़ा होइ जात है, कहत है सरदार आइ गए। फिर जहरवे बोलीन। कहूँ 2.5 फीट के ना होती तो बदरम चार लात मरती। ये 2.5 फीट के हई तो तुहू तो मिर्चा यस हयो। नहीं लंबिन हुई तो कवन जग जीत लेतेउ? जग ना जीत लेइत, लेकिन घर के जाला साफ कर लेतिउ, खड़े खड़े बल्ब निकार लेतिउ अपनो और पड़ोसियों के। हम छत पर चढ़े क होत तो उठाई के फेंक देतिउ, पहुँच जाइत। वैसे आज तक हम भैया खाली सुने रहन तोहरे बारे में, आज जानिउ गयन है। काव जान गयो भैया? ई है कि तू देखे में जेतना बड़ा कमीना लागत हौ, वतना हौ नाई, वहू से 100 गुना ज्यादा हौ। कलुआ, हियाँ आओ तो। रुक जाओ बड़के बप्पा, एक ठो हम्मे दे दियो तो। हाँ, आज के बाद ये दूसरे के मामला में टांग नाई अड़इहैं। अरे भैया, गलती होई गए हो। और मारो, और मारो दहिजरक पुतवा का। आय आय झगड़ा लगवावत है। ससुरऊ नहीं के, दबाई दियब टेटुआ, सपरिन जाबो। अरे भैया, गलती होई गए। मने वनके वनके होत रहा, बिचवा में तुहे कूदे कवन जरूरी रहा?